हेलो, हाँ मिसिर जी, बस खाली 2 मिनट का समय हमें और दे दो मिसिर जी, यह संझा के बर्तन थोड़े बचा है, यका धो धाई लेई और एक कप चाय बनाए के मैडम का दे दे, अबहीं जागी नाई बाटी हुआ। ओकरे बाद मिसिर हम एकदम सत्यार होई के और तुहें पूरा एकदम गोड़ा गणित समझाए देब कि मेहरारू का काबू में कैसे कीन जात है। राम राम बताए जाइत है, ऐसा मंतर दे देब कि जिंदगी मेहरारू चूं नाई करी। तोहार जिंदगी सुखमय होइ जाई मिसिर, खाली बस 2 मिनट का समय हमें तू दे दियो। गजोधर पांड़े का ऐसा वैसा आदमी न समझो, जैसा हमरे साली से तो तोहार बियाह भय बाय, ओकरे बारे में कुल हम जानित है कैसे वका काबू में कीन जाए। हालो ना तू, बस खाली 2 मिनट इंतजार करो। ई पांड़े, बर्तनवा वर्तनवा तू ही धोवे के परत है घरा के, आय? गजबै बहुचट मनई हो तू मिसिर, यमहन कवन आफत आई के बर्तनवा धोवे के परत है? जैसा चूल्हा चौका, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा, बर्तन भाड़ा, ई सब करे के परत है। सुखी जिंदगी जिए के है तो मिल बांट के टहल करे के परत है, जाने कि नहीं? तो वका खातिर तू काहे हालत हो? थोड़ा समय दियो, कही थे यही लागे अहदियान हो तू, ऊक बीक भय हो। देख, नवा नवा बियाह तो तोहार भय, हम तकलीफ समझ सकता हूँ मिसिर, खाली थोड़ा देर वेट कर लियो तू। ई सबेरवा सबेरवा उठ के फोनवा का चबद जात हो तू हो, हाँ? का कैसे चबदा हो? 7:30 बजत बा, जब हमरे खराई होई गए, तो तोहार इज्जत उतार लेब आज हम। ठीक है, जल्दी से जल्दी बर्तन साफ कई के घर में पहुँचो, चाय बनाओ। और जब बर्तन यक्कौ जूठ ठहरा, तो का बताए देत है तुहे हम का करब, कुछ हमही के नहीं अंदाजा है। सुनो, फोन जेबी में धरो, इज्जत से टहल करो। अरे देवी जी, थोड़े धीरे बोलो, कहूँ तो इज्जतिया बरकरार रहे दियो हमार। मिसिर जी हुए, साढ़ू भाई परेशान है, थोड़े नाई टहल वहल करे का आदत है, तो भाई फोन किहे बाटे हमें लगा। तू जाओ पहुँचो घर में बैठो, हम बर्तन धोए तत्काल पहुँचित है। हर जगह हियाँ चढ़ी रही हैं, 2 मिनट फोने बात करब, भारू के हैं एकदम से। पांड़े जी, के रहा भैया, केकर आवाज आवत रही भाई के फोनवा मइहाँ? हमरे मलकिन रही भैया, और केउ हमियर हमसे बात कर पाई संसार महिया? तू हिलौ ना, कही थे समझाई थे मुँह मुँह, तब धई का हुले हो। फोन काटो यार, ना अब देर हो जाए, कहूँ ओकरे खराई वराई हो गया तो अलगे आफत पैदा हो जाए। तू कही थे इंतजार करो, थोड़ा देर खाली, 15-20 मिनट में बिल्कुल हम फारिग हो जात चाय पानी दई के। नाहीं, नाहीं पांड़े बाबू, बस रहे जो होइ गए। जतना हम जान गएन बहुत काफी पर्याप्त है पांड़े जी। यसे फाजिल हमें कुछ न बतायो ना, अब्बे माहुर खाई लेब हम। यही लगा रही जिंदगी समाप्त कर डालब आपन हम। बस, बस अब बहुत पर्याप्त होइ गए है, यतने में हमार जिंदगी बहुत आराम से गुजर जाई पांड़े बाबू। अब फोन काटो, जवन करत हो तवन करो भैया, अब रहे दियो। कौनो बौरहपन न किहौ मिसिर, यह कहे खाए। जैसे 2-4-6 महीना साल में तोहार आदत होइ जाई या का कुल करे के, बिना केहे तोहरे चैन न पड़ी एकदम से। जानो, 2-4 महीना कष्ट है, जब तक आदत न पड़ जाए तब तक लाग रहो कौनो मेर जीव पोढ़ कई के। एकदम करेज मजबूत राख्यो, जानो। अब जैसा हमें मौका मिली, यह से तनका भर फुर्सत पाइब, फटाका तोहरे घरे पहुँचब हम, ठीक है? काटित बाय अब।